एक काम कर बे लौंडे, लाओ, बाद में हम लाओ, चला जाता है। अरे नाहीं भैया। हाँ। कैसे यार, बिना बताए चला आया? नाहीं, हम सपना देखत ही का? सही सही आइ गए ने तो। अबे अबे टकलू भाई, सुने परदेस गए रहे। का बताई, हियाँ रहे त चवन्नी चवन्नी के मोहताज रहे। का हो, जब तोहरे लगे चवन्नी रुपये ना रहे त कैसे गया परदेसवा? मेहरारू के अपने हाथ झटक के गए, पटक के गए, और चलती बस में पीछे लटक के गए। कबे? तो पैसा ना रहन तो पीछे लटक के जाबे करब। तो बहुत होशियार निकले बे। आ हुआँ पहुँचे, हाँ। एक महीना रहे, काम धंधा ना मिला, फिर हुआँ भाग गए। ए ससुर, कतौ जावे टिकबे ना, मेहरारू मुँह देखत परा रहा ही घरे। और तू का करता है? क्या हम? हम तो जौन आटे ये जौन आ दूसरे गेहूं कटावत है, मड़ावत है, और का करी? सोचे रहे जाब बढ़िया हुआँ कमाब, हाँ। तीन चार ठी माल पटाउब, हाँ। ओकरे बाद, लेकिन का करी, अबे हमरे गुस्सा लाग गया है। गुस्सा के बात छोड़ा, जौन ई तनी तुनी बरवा बचा है ना, अगर सब न जुट जाती ना, एक एक ओरिया से बीन डौटी डढ़िए तक का। नहीं बे, मूड तो खराब रहना है, एक खरे बोल दी रस्तों में। का बोले बे? I love you. का बे? और का? कहो, तब तो फंस गए हुए। बोला जिन, फंस नहीं गए। जवन झाप मारिस ना, चार डुनमुनी खाए मुंह न भला। अच्छा, तब का भा बे? हमहू कम ना आए। हाँ। पीछा करे ओके कुछ दूर। अच्छा। खिस दे दांत काट दिस। तब तो पक्का फंस गए हो। हाँ, वो तो हो गया बे, तीन ठी बची है ना, लेकिन। तीन ठी बची हैं? और का? तो दूसर की बताओ का भा? अबे कहाँ दूसर की मिली? ना मिली? आ तूहू कौनो कम ना, ना बताऊ, ते भले ना है। अरे का बताई बे, अबे जौन आते हम रंडुए यही, कहाँ बियाह भवा हमार। बियाह ना भवा, जौन चर्चवा तो चलती है। चर्चा के मारा गोली, बता देते ही तो काम, पर्सनल बात हमार न छेड़ा करा। काहे का? वह आया जो ना। तू कम हा, गाँव तू नंबर एक हुआ। फिर ये बात, गाँव नंबर एक कहा, हम ना है ना जौन कुछ है तुहिन, ई बतिये जानता काहे इतना खोद खोद पूछत रहे रे? हाँ। जल तय तोरे मेहरारू लगे बैठब तो वहीं सब बतावे पड़ी ना डिटेल में, का कैसे भवा है। हाँ, तो सही कह देब तो का, अगर मेहरारू लगे हमरे गया तो। अरे तो यार सही है ये, का कौनो तरफ से खराब है का हम? खराब ना, हथवा गोड़वा समकियाऊ देब तो है। का जरूरत है तोहका समकिया? हम तोहरे घरे तोरे बप्पा से ना बताओ। बप्पा जा हमरे बता जा, कोनो दिक्कत ना आवे हमका। तू गाँव जानता है ना, तीन ठो जौन सेटिंग के है यहाँ। तब पुरान हो गई, जाए जा। पुरान ना हो गई। तो? अबे चल तो बा बच्चा। जानता भाई बा? हाँ। आजकल जमाना सब उल्टा हो गया। कैसे? जौन लुकवावे वाला चीज है, ओकर सब दिखावत है, और जौन दिखावे वाला चीज है, ओकर सब लुकवावत है। रुपया, कौड़ी, गहना, गुरिया, एकर सब दिखावत है। अरे तो हम समझत ना है ना, कैसे तू एकर सही बताओ। अरे अबे, अब का तोका सही बताई हम, रह दे। काहे का? जानत है बे, आजकल के लौंडा लेहे मोबाइल कोने में घुसुर जाई है। जैसे तू घुसरत है ना। एक बात बताई, बोलत रही बीच में बोला ना करत। अच्छा। तोहका बतावत है, हाँ, तोहका बताओ, सुनावत है। बताओ, बताओ। जानता है, कोने में घुसुर के कहिए, "हेलो बाबू।" सोना। फिर बीच में बोले, ये कहिए खाना खाओ कि ना खाओ, चाहे साला हियाँ बाप महतारी खाना खाए न रहे, कबो ना पूछी हैं। अब बाप महतारी जान जाए, चाहे उनके गोड़ो हाथ तोड़ दे। हाँ, तो अरे तो सुनबे, वो कहते जवाब आए, "अरे हमरे रहते हुए तोहका कवन डर?" जैसे उन्हें तीर मार खा हो गई है ना। और का, सब थाम लेंगे। अच्छा, ये अपना झापड़ पावत हो, इतना बतावत हो तो सी, बाबू सोना आज हम मार खाए। आगे दो दांत टूट गया। चलाओ, चलिए, आज हमरे भैकरा आवत है यार। परदेसी। तोरे भैकरा समाज जमत ना भाई, बहुत खतरनाक मनई है, जा भाई। अरे तू न जाबे, हम तो जाबे यार। तो जाते ना, का तोका पकड़े ही का हियाँ? चली भाई देखी। एक बात यार बे, जौन लाइहे रेवड़िया ओड़िया ना, जौन लावे हुआं से खाए वाली चीज, हाँ, हाँ। हिस्सा में पहुँचाए दे जा। भौजी यहाँ पहले वो नहीं ले लिए तोका पहुँचाए दे। अच्छा जा भैया, जा ना दे, हाँ, तेल खाक भर ले जा। को फेंकू? का भा? कमा के आया, का लेता हो अब की? लेवइया तो रहे यार बुलेट। का फेंक्या यार फिर से? लेकिन ओकर इरादा बदल दीन। तो का लेता फिर? अब का लेब यार, अगर बुलेट लै लीत ना, हाँ। सब कहते न, वही भाई के बियाह में दहेज मांगत हूँ। अच्छा। यही बिना वो इरादा बदल दिन। हाँ। अब करब गुंडई नेताही। ओमा सुने अच्छा पैसा। फेंकत तो ना है अबकी हो? नाही यार। और पैसा कमी तो हमरे पास वैसे ना, जानते हैं। हाँ, वो तो जानते ही, छाप छाप रखे ना। हाँ, पैसा वैसा अगद है, लेकिन का करी, देखावा ना जात ना। कुछ हमको दे दे फिर। हाँ, चली तोहका दे दी। फिर फेंकत रहे, हमका पता रहा तू फेंकत, तबे या ना देता है। अरे यार, लै लेहा, पहले गुंडई नेताही करे दे, ओकरे बाद लेहा ना। पहले देबा तबे हमहू जिताउब तोका फिर नेताही में। हाँ, जब सथवा आया तो सथवा रहबे तो वहीं होइ गए, तो खर्चा पानी देत रहबे तू। चला देखब तो, रहबे कतहूँ जाबे ना। बड़के भैया पाँव लागी। खुश रहा। कैसे यार, बिना बताए चला आया, फोन वोन ना किहा? अरे अब का करी, घर का सुरता दाब दिहिस। हाँ। और ट्रेन लीन पकड़। हाँ, जानत ही भैया, सोवत किया होगा रात भर, एसी में टिकट कराए रहा होगा। क्या मारा यार, मच्छर काटेन पूरा रात स्टेशन पर, ट्रेन आज 4 घंटा लेट। कैसे? अरे अब कैसे लेट होइ गया, हमका थोड़ी पता बाटे। ट्रेन के चालू डिब्बा में तो कैसे बैठ लीन। टिकटो ना ले रहा का? ना है यार, हियाँ जिन बोलवावा टिकट उकट के। फिर आए, अब अपने स्टेशन अंतु पहुँचे वाला रहे। हाँ। तब तक हमरे नींद लाग गए। तो कैसे उतरे हैं? और नींद लाग गई तो ट्रेन चल पड़ी, तो ध्यान पड़त है हमार स्टेशन में आवत होए। हाँ। तो इतने में एक मिला हमका दिमाग दिहिस। कैसे अंतु आइ गया? अंतु आइ गया नहीं बे। हाँ। कहीं चैन खींच ले। हाँ। तो यार हमरे कोई समझ कब्जो में लगी नहीं, वही खींच ले होता। अरे बतिया पूरा तो सुन बे। चैन कवर सेट गया, ट्रेन में खींच लेंगे। अरे नहीं यार, हमहू तो जनता यहाँ पढ़े लिखे यही ना। चैन खींचे के बजाय हम ओकरे पैंट के चैन खींच। अब वो हमका लागिस मारे वही। अच्छा, तब टेढ़ भवा यहाँ का? अरे अब पूछा ना, अरे एकरे ऊपर सदरी पहिने रहे भैया। फोनवा कइ देउ त आइ जाइत ना हम। अरे फोनवा का, सदरी फाट गया, हम कहे कैसे घरे तक पहुँची बस। का होइ गया फोनवा? फोनवा तो हइये ही है, लेकिन जानता है? हाँ। यही बरे तोहका पढ़ावत लिखावत है कि तू तनी पढ़ लिख लेता ना, तो तोहका कौनो बढ़िया ओहदा पर नौकरी मिल जात। हाँ, अब हम पढ़ लीन जितना पढ़ेगा ना, राजनीति नौकरिया मिल जात तो ट्रेनिया का करते नहीं जाए की? ट्रेनिया पे नहीं भैया, कौनो ओस नौकरी, बढ़िया नौकरी मिल जात। हाँ, तो मतलब जौन कहा था कि ट्रेनिया फंसा है, वही हिसाब से हम कहे हैं। नहीं यार, का हर दाँव ऐसन होए? जानता भैया, अब हम पढ़ ली नहीं, अब हम करब नेताही। हमका तू 1.5 करोड़ रुपया दे दे बस कमाई। मरे लातन के मनइयो बना देब हम, बता देत हई, नेताही के नाम लेहा जिन। चला जे कई घर बसा रहा है, वो कई उजाड़ दे, और जे कई जान ले तनी के उजड़ा बाटे, वो कई एकदम आग लगाए फूंक दे। ए, जब बहिन आ रहता ना, ये करबे करते नेताही। सबसे तगड़ा पैसा वही में बा। हमका पैसा का लालच न दे, जिंदगी भर तो कमाने हइये ही ना, यहीं बैठा रह गया है। हम तो कैसे चार पैसा कमाते ही सोता हुआ चले भुंजाई दी। अरे चलबे घरो ना लादे आ, नान कह गया, वैसो हाइट कमी है हमारे। तो कवन तू लंबा हइये ही है, चला। बुढ़ावा तो बढ़बे, टेंशन जिन ले। भौजी भैया आ गया, हाँ। चला जा, नहीं मारब, सही हो जाबे, जौन चिढ़ावे बैठा बाटे तू। ये तो सही सही हमरे परदेसिया आई गए, इनके बिना बताए चला आया। का भा, बगैर बताए चला आए, कोनो गुनाह कइ दीन का? नहीं, हम सपना देखत है का? सही सही आई गए ने तो। अबे तक का समझे, तुम उनके भूत आया है का? नहीं, हम तो भूत ना जानत रहे, मगर विश्वास ना रहा आई जाइए ना। बैठा जाई, पानी वानी लाई। अरे और ही चाचर कैले तो पानी लाओ। हमका लागत है भैया भौजी खुश ना तो रहे। तू ज्यादा पानी ना चढ़ावा, हम बहुत खुश है, गेहूं कटाऊ का भले चलाओ आया। एक काम कर बे लौंडे, ला, बाज हम ला, चला जाता है। अरे नहीं भैया, जिन जाना है, हमारे जा जिन रहा। अरे तो हम गेहूं ना काटे भैया, बता दे, 3 महीना परदेस का जाए चली गेहूं काटी। जौन तनी तूने हमरे भैया सफा ना, फिर उन्होंने कल्लू हो गया। तू ज्यादा ना बोला ना करा टिपी टिपी, चला तू काटा, फिर तोरे भैया ना कटिए तो। हम तो नेता ही, विधायक, ना जानतू तू? अरे दबहा सारी नेता ही हम जान ला, मूड ना खराब करा, बता दिए थे। ना, ना जानता भैया, गौनम बनाए बाटी। गौनम बनाए है काव? अरे ये नेता ही कह कह। अच्छा, हमारा गाँव वाले एक्का वोट न देंगे, करे चक्कर में रहा ना, एका ललैया धरा अंदर, अब पानी दाना पिए के ले आवा। जा तनी सरबत घोरे, हम तनी का तोरे भी हाल चाल पूछ ली। हमहू बतलाए ली का, हम इनके सथवा रहे, हमहू तुही मिले ना है। हम का दे, तू तीसों दिन साथे रहबे, अपन बतलाए ले हा। अब ऐसे बताओ, तुम जैसे नैहरे जवासी हो, हम तीसों दिन तोरे साथे रह। अरे यार, दोनों जने लड़त है, पानी पियासा हम ही यार। तिजोरी में रखे हैं यार, जो शरबत बनावे के चीनी उनी, हम कहाँ जाई खोले तिजोरी? तिजोरी में बंद कर घर जा सामान। ए, झूठ बोले बड़े, फ्रिज में सब चीज बा, ठीक बा? फ्रिज में पानी है, हम उ ना सब गुड़ चीनी उनी। अरे धयु सकत, पागल मेहरारू धयु सकत। तो कम पागल दिखाते का? इतना सोचत है तू परदेस से ना आवा, वहीं रहा। हम कहत है ज्यादा जबान न लड़ावा, पनिया दनिया लउबोगे, हम चला जाए वापस। नहीं, बैठा रह, जा तो लेके आवा। बहुत परसेंट तापी बाटे तू मगर। चला जल्दी चल के गेहूं काटे क्या? का भैया, हम दुनो जाए गेहूं काट ली, तू आराम करा यार। हाँ, हम आराम करब, बता देते हैं, यहाँ पे काम करत जा। चला ठीक है भौजी, लवा पनिया पी ले, ओकरे बाद चली। हाँ जा, ये बैग लाई जा घर में धरा।